बीड़ी जलइले जिगर से पिया। क्यों रे? या, देखा, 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 देखा लौंडो। एकदम नालायक लौंडा हो गया, देखा। बीड़ी लाव देते ही। जाई, चला जाई साढ़ू किहाँ। फोन करके बता दी पहले। हेलो। हाँ मौसिया, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। का हो पलटू, बाबू कहाँ गए तोरे? नाहीं, बाबू तो नहीं ना, वही खेते में गा हैं, कुछ काम करता है खेतवा में, निरावत उरावत है। खेते का? हाँ, बता दे अपने बाबू से, आवत है आज। आवत हैं? के के? अच्छा, मौसी वहाँ हैं? ठीक है। हाँ, बता दे, दोनों जने आवत है भाई। निकलत है। हाँ, बस तुरंत निकले वाला है। ठीक, बता दे, हाँ। ठीक है, जाते हैं हम, अबहिने बताई देते। हाँ, नहीं, नहीं, बताई के होते। तो निकल पड़ा है? अच्छा, निकले वाला है। ठीक है, ठीक है, ठीक है, हम जाते हैं, जाते ही बताई दिए। चली भाई, फिर चला तो बस सढ़ुआइनी किहाँ घुमा लाई। चल धन्नो, तोका साढ़ू किहाँ घुमा लाई। ढेर दिन से रखे रखे तोहरे मुरचा लागे लागे। आज चला तोका 50 किलोमीटर घुमा के लाई, तोहरे समझ में आवे। बाबू, ए बाबू। का बा रे? कौन है? अरे कहाँ हा? यहीं, यहीं। अरे भगवान, कहाँ बाटे? तनी हवा पानी चलत क्या? ए बाबू, बाबू। कौन है? एमो बैठा। अरे। का है फता? सबेरे से पनिया काहे नहीं ला रे? जाता है तो गर्मी परत है, काम करेगा है। इकट्ठे पानी पी ले। अरे। इकट्ठे पानी पी ले। कहा थे? का है फता? अरे दौड़त आवत इतना तेज की। अरे का भा, ई बोलबे? हाँ फता। मौसा आवत हैं, मौसिया। का मौसिया आवत हैं? हाँ। और केहू आवत है ना? और के? तो जा फिर वहाँ पानी वानी दे, हम यही कैदा काम करता हूँ। काहे? हम जाब ना। मौसा मौसिया दोनों जने यहाँ हैं। का मौसिया है? हाँ। ओह नो! फिर तू तो कहता मौसिया आवता खाली। अरे, केहू और बीच में बतियाता है तो हम जान करे थे। ना, अरे, इतना नहीं बता सकित कि तोरे मौसी से बहुत दिन हो गया मिले। आज हम चपक ए, देखा, गरिया उरिया ना बताए थे फर्जी। का गरियावत है रे? हाँ, तो बहुत कहत है गरियावत है। हम तोरे मौसी, ये कहत है तोरे मौसी से मिलबे? मौसी के मिलबे। तो का हुआ फिर? गारी थोड़ी आ चूतिया। नहीं। एकदम। जब देखा तब मौसी गरियावत है। सुना, जल्दी चला, और हमें जहाँ पहुँचहूँ वाला वहीं है। पहुँचे वाला चला। हाँ। मौसी आवत है, काला जाम वाम चल मंगाई। आज उनका हम काला जाम खाऊंगा। चला। का भाई, निराइल है का? देखा कितना काम हो गया। अब क्या बतावा यार। तो कहा था मौसी आवत है तो आइए बतावे। पानी वानी? चला भाई, पीबे उन्हीं के साथे, बतला बतला पीबे। जल्दी आवा। ये बताओ, लाइटिया है कि नहीं? लाइट, ये समय लाइट बहुत खराब है, लाइट देत नहीं ना। अरे, पनिया भरा हुआ तो वही घर में नहा ली, जल्दी तैयार होके निकली। नहीं तो भाई, यहाँ जाइए तो कहीं जो ना, फिर तैयार हो ना। चलत ही हम वही घरे जो ना नहाए के हम आवत ही। का का व्यवस्था करे का है? हम पैसा दे देते हैं, अपनी मौसी ताईं जो ना दो तरह की मिठाई ले आए। अच्छा। ठीक है? हाँ। हम हो सकता है? अरे, उन्हों खा ले, अगर साथे रहिए तो वो खा लेइहैं, साथ हो तो वहाँ। अच्छा। हाँ, अकेले रहिए तो देखा चाहिए। हाँ, तो तैयार होके हम आवत हैं। आप सढ़ुआइन ना आवत है, आज टपक के बतलाबे। लगा दी बहुत देर बाद में। आज नहीं बतलाब आज। अरे, ये घर आया कि दूसर आया? हाँ, है लौंडे। ई पलटू घर रहा पहले। यही आय। ये है? तू के है? उनके बगलिया बा, बा हमारा। चलो निकला। देखी यहाँ के है। कहूँ देखात नहीं ना, कहाँ गए सब? का पलटू? क्या हुआ है? ए साढ़ू, ए पलटू, क्या हुआ है हो? अरे गाय तोड़ानी है। ए साढ़ू। का हो? आइए का? अरे। घंटा बीस चिल्ला रही। आवा, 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 आवा। हम कहीं केहू हइये ना है। ऐसे लगा दिए, ऐसे। और का लगाऊ घमवा में? अरे छाह रहा, घाम ना है। नहीं, जो कहा यहीं लगा दे। अकेले आया है? जय राम। जय राम। और क्या कर लेके हुए? कहाँ गई सढ़ुआइन? अरे यार, तू है बात करत है। अब पहले बैठे, बैठे ना कहा, घामे से आवत है, बैठा। अरे बैठा, तू वैसे बैठ गया बा। उनका का बा? अब तू बैठ गया। उनका का भला बा? अरे घर तो केहू रहे के चाही कि बस कुल घरा बस उठावा चल जा। अरे घरा जो ना हो तो बाहर नहीं। अरे यार, तोका पहले घामे से पानी पत्ता पूछे के चाही कि पहले उनका लाए ना लाए पूछे के चाही। उनका नहीं लाया, फिर चला आया। पर कहीं लावत है आज जो ना बतलावे। काहे नहीं लाए उनका? का लेके आई यार, जान दास प्रॉब्लम है, इतना ना लेके आई। तो का करे, तू ही चला आया, तू ना आए होते। अपने सढ़ुआइन में मिले तो चला आया। और हमें जो ना मिले के रहा तो नहीं ले आया। और बतावा। और सब घरे में है नहीं। तो बोले तो मन नहीं कहता है। एक काम ना कर, तू हमारे साथ चला, चला। हाँ। बतलाए। हम अउबा के उन्हीं दिन के तू रहबे न करबा। ए यार, ई कोनो बात है यार, है? कौन बात यह है? का अगर फोनवा कराया? अरे फोनवा करा के बता दे, हम कहीं ना आवत है, पता लग। आवत है, आवत है। बिना बताए पहुँच जाई। वो नहीं ताए तो हम अच्छा अच्छा चीज मंगाएंगे फोनवा में। का मंगाए रहे? का अगर तोका बताई। पलटुआ? हाँ। देख मौसी आए तो। मौसी नमस्ते। अरे, नमस्ते। नमस्ते। ये कैसे नमस्ते करता है वो? ये? बाबू ऐसे सिखाया नमस्ते करे के। अच्छा। आदत पड़ गया है, बहुत दुष्ट हो गया है। हाँ, हाँ, जनाब तो है। भले नहीं लाए, नहीं तो जो ना ऐसे, ऐसे जो ना नमस्ते कर। और भले है? और ठीक है मौसा? हाँ, हाँ, सब बढ़िया है। मिठाई उठाई लाए ना, है ना क्या? मिठाई लाए हो, गाड़ी डिब्बी में निकाल दे। एकरे ताईं तो पहले जो ना मिठाइया पूछा था। नहीं, नहीं, पानी वानी नहीं लाया। पहले पानी दे इनका। जो मिठाई लाई हो। नहीं। हाँ। उ सड़वनी बरे आवा, इनके ताईं नहीं। क्यों रे? गाड़ी में तो वही तो गाड़ी हुआ था। फालतू आया है। वह बिस्कुट वो लेके आया बा। बिस्कुट वो नहीं, चीनी हुआ वही लेके आया। ओकर रह दे। अरे जौन कहा था वह कहले भाई। और बतावा का हाल है? ठीक है। धान वान लगवाया? उनसे का मतलब है? हम धान लगवाएं, नहीं लगवाएं। सड़वाइन तो लाए नहीं। अच्छा, यही खातिर रिसिया ना का? हाँ। देखा तो ये हरी हरी लखत है बार बार। हम तक बोला कम, बस यहाँ आया है, पानी पी लिया बस। रहा तो रहा, नहीं जाए तो जाए। तो फोनवा का अगर कराए रखा है, पता लाग जो ना आवत ही है। नहीं कराए होते, हम अपन काम कर लिए। सवेरे से हम बैठा ही। अच्छा, एक टाइम देखे थे, बढ़िया एकदम तैयार होके चश्मा उश्मा लगा के टाइम बैठा है का? और का तो एक टाइम बैठा ही। बाकी जब आई देखी तो बढ़िया का जो है तौलिया लपेट के बनियान पहन के खेते में हमेशा जुटा रहते हैं। तू का करे लगा गया है? अरे हम घामे से आवत है। घामे से हम जानते हैं तो गर्मी बहुत है। तू अपने सड़वनी बतलाया है। बतलाए नहीं, यहीं पर, यहीं पर। अरे बेना ना हाँक दिया, इतना जगह पसीना पसीना हो गया है। बेना, बेना जो ना खुद लाए होते हैं। जा। गाड़ू के रिश्ता गाड़ू को ऐसे हुआ था। ये दुइये ठी लाए यार। हमार इतो नहीं लाए बिस्कुटवा। तोका डॉक्टर मना करे है ना, तोहे शुगर है। तोका हम मरबो करब, शुगर है। दम पे दम बताओ, बताओ। मीठा चाहिए। डॉक्टर रोके शुगर हैं, बढ़ते जाता है। जा, पिया। कहा तही? ये एक अरे यार, तू तो हम यार। खाबे। तू साढ़ू है, तोरे कहे में है हमारे। जो मेहमान आवा हो के पहले अपने दलिद्र पर न जुटा है। हाँ, तो लाए होते ना, भगवान जी लाए होते। लाए तो हैं अभी। हम इसको ना खाई, सब दे दिए, अपनो दे दी। इतना शुगर बढ़त चला जाता है इनके, क्या कहते हैं, ठूसम ठूस लगाए तो रहे। दवाई करा देता है। नहीं, बैठा के देखिए। अरे यार, हाँ, हाँ, गजब मनई दे दे। देखता हो। दे। लपिया। साढ़ू साथे ऐसे बर्ताव करते। पीछे नहीं का लखा था। जान के काहे तंग गुस्सा ना है। बिस्कुट खाया? हाँ, हम खा ले। का उनका दे, ला हमें दे। मिठाई उतार ली, नहीं तो हाँ, एकदम खा के। देख का का हुआ है एमा? एमा का का हुआ है मिठाई में? बताए ना, लइया घरे। देख का का हुआ है ना बताए। काहे दे, दे, ये काहे बताई? अरे हमार साढ़ू लाए हैं। हमार मौसिया लाए हैं। हमार साढ़ू तो है। साढ़ू की बरियावत है, तो है ना वहाँ मिठाई। लइया यार तू। देख बढ़िया बढ़िया हुआ तो यही लगता ले। एमा तो छेना है। का का लाए है एमा? अरे यार, तोसी का मतलब है, अंदर जाइए, तोरे मलकिन देखिए, बताइए। बस। बहुत दिया इनके का? तोरे मलकिन तान लाए है। पनिया और लाई मौसिया? नहीं, नहीं, बस ठीक है। बस, बस, हो गया। ले। चाय। देखा तो है अपने बाबू। जा, हो गया। पानी लेके अंदर। अच्छा, बिस्कुट हो लग गया, एमा का है? ले। ये पहले के दलिद्र रहे, आज के ना है। चाहिए पीबा? बनवाई रहा दे। बनवाई ले। नहीं, नहीं, रहा दे, नहीं तो यही तू ना पौबे चाहिए। रहा दे, जानता रहा। हाँ, दुकानी, दुकानी पी ले। जब चाय न पिए तो एक काम करें इनका, थोड़ी चाय पत्ती, थोड़ी चीनी, और गरम पानी लाके दे दे, पी लिया, ऐसे हो गए। अब छोड़ के ही, छोड़ के जो धूप में खड़ा हो गया, ये पेटे के बले, जान ले तो आज चाय जो ना बढ़िया तैयार है। जा ला। अरे, थोड़ी थोड़ के चीनी, थोड़े चाय पत्ती, वही मदरक, मिल के लाके दे दे, खाई लिया, पानी पी लिया। अरे सुनबे तो, न चीनी है, न चाय पत्ती है, न अदरक है। हाँ, का तो का डाल दी? पानी है, ये नहीं। तो गरम पानी दे दिया। गरम पानी दे दिया, अपने यहाँ जौन है जाके जौन है चीनी चाय पत्ती फाँक लेंगे। फाँक लेबा अपने यहाँ। हाँ, हाँ, फाँक लेंगे। जा, गरम पानी लेके आ। गरम पानी लेके आवा। कहा था चैया ना पियता तो नशा पत्ती में का बीड़ी मंगा दी? बीड़ी पीबा, सिगरेट पीबा, का पीबा? मंगा दे भाई, जो मंगा। नहीं, तमाकू खात हो तो मत, तमाकू ये ना आया है। मंगा दे बीड़ी। पलटुआ, हाँ। जा बीड़ी लेके आ तो। बीड़ी पियासा है, जा बीड़ी पिया जा। लो, पैसे दे। पैसा तो दी। अरे ना यहाँ। पेटी तोहरे खुली है। जो ना है, पैसा मांगत है। तू धइ लेबे तो का, हमरे लगा का है? तो सब दे दे, का देखत है? अरे, रहा दे, तमाकू हमको खाए बरे, रहा दे। देखा तो तमाकू खतम है। हमें का तमाकू है? तमाकू भर कतरा है ये। एक बीड़ी लाया, एक बीड़ी इनके पानी लाया है बस। एक बीड़ी खुल्ली ना देते, पूरा बंडल दे दे, 10 रुपया दे पूरा। ले, ले जा। पाँच टिक्का, 5, 5, 10, ले 10 रुपया, जा। अरे, हो दे दे, 2-4 रुपया हम हो गोली टाफी खाई ली। है ना, ले, बस अपना दे। कुछ हम ताई चाहिए कि नहीं? और कुछ? जल्दी जा, ज्यादा देर कर ना रही है, ज्यादा देर को जल्दी रुका वाले ना, जल्दी जाएंगे। जानता है? जाना, जल्दी जा। ज्यादा देर का ना आया, जल्दी आया। तो का करे, कहा आज रुका, कल जाए? नहीं। वैसे बहुत दिन बाद आया। रात में रुके हैं, इनका बहुत काम है गाड़ी में। अच्छा। हाँ, जा लेके आओ। तू जाना था, इनके काम तू ही करा था ना, तो भाई। जा, अरे, का करिए? इनके मेहरारू नहीं है, मेहरारू लाए होते तो रहते। अच्छा, जे मेहरारू लाए वही रहे। हाँ। तो अकेल का करिए, अकेल? बहुत काम है इनके घर में, जा तो लेके आओ। गड़िया कहाँ है? जा ना भाई, 2 घंटा आप मारा भाई। बढ़िया झांझर हो गई पहाड़। ये भैया बीड़ी दे तो। वाला बंडल। 10 वाला। हाँ। होगा। और पैसो ना दे हैं बाबू। ले। कहो माचिसवा ना दे, हाँ? अरे यार, हमहू भुला गया था। 1 रुपया के माचिस दे दे। अबे तो मौसा रुकबे करी है आधा एक घंटा। एकदम कमाल ली। ए, कौन माचिस आई? यहू आंधियो यही में। बहुत टाइम हो गया, अब चल रही घरे। अरे, आ गया, गा है, बीड़िया लाओ, पी लिए तो चला जाओ ना है। अरे, इतनी टाइम हो गया, कहाँ? नहीं, रुका, रुका, हम ओका देखी कहाँ गा। जल्दी देख के आवा। अच्छा, तू चल हमरे साथे तो, नहीं तो भाई घरे में घुस जाबा। यही चल भाई, पहुड़े है, कतो जा। पहुड़ा ना, तू हमरे साथे चला। अब तोका जानते ही बहुत कलाकार है। हम चला जाए बाहरी ढूंढे, तू जा घरे में बतला। अरे भाई, बचुआ। दो फूंक मार के हम आनंद ले ली। रुक जा भवानी, रुक जा, रुक जा। बीड़ी जलैले जिगर से पिया, जिगर मा बड़ी। बीड़ी जलैले जिगर से पिया। या, देखा, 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 देखा लौंडो। ये एकदम नालायक लौंडा होइ गया, देखा। हम बीड़ी लावे भेजे ही, ये आगे। अरे, अरे ना मारो बाबू, मौसिया छोड़ा लिया। का छोड़ा ले हैं? अरे। का छोड़ा ले हैं? रहा दे यार, लड़किया बड़ा हो लड़का ओका मारा सही ना दिया करा। हैं? अरे, अरे, अरे। हैं? बता। या बीड़ी लावे भेजे, या पिए भेजे? पियत ना रहे। हाँ, का करत रहे? ऊ चेक करते ही जले कि न जले, तब नहीं तो मौसा के लगे पहुँचत पहुँचत न जले तो। ये न चेक करते हैं। के? तू एक धरुआ है, तो बीड़ी लावे भेजे रहे। ये, हाँ। देखा, देखा। ये मेहमान है तो ये पहले ट्राई ना करिए। पहले हम ट्राई करब कि जलती है कि नहीं जलती है। अच्छा। हाँ, तो वही चेक करते हैं। हम खुदे कह देत ना। हाँ, नहीं, तू हाँ? हाँ, ज्यादा, ज्यादा कतर कतर बोलता है। अरे रहा दे लड़के, काहे मारा था? चल जा, चला। थोड़ा चला। चल, उठा। मचलो कहाँ? चला, चला। एकदम चल, पतली जल्दी। कह दे, हाँ। चल। चलो, चलो। अबे नहीं होता। होता नहीं है। हाँ? हाँ? उठ। चल। अरे, चले जा। बहुत मारे तू। का रुकी? पीबे मौसी? हाँ, पी ले, वो दे, चला। उनका दिए पी चला। लेंगे। पी लेंगे, यहीं पी, यहीं पी। तू चला। हम चली? हाँ। हम उसे। चला, चला, सब नहीं घरे। तो हमरे साथे चलबे कि इनके साथे हुआ? अरे यार, तोहरे साथे चलबे यार। हाँ, कैसे तो बात करता है? दे, दे पिए, मेरे सामने पिए। हाँ। चला। चला, घरे चला। एक मार दी। क्यों रे?